जब याद सताए दिलदार हमारे गली आ जाना, और जब दिल न लगे दिलदार हमारे गली आ जाना, आ जाना, आ जाना। जब याद सताए तुम्हें यार हमारे गली आ जाना। चौंक गयो का भैया बाबू लोग? अरे चौंको ना, हमरहू आवत है फिल्मी गाना गावे के। हमहू बहुत पिक्चर देखे हैं अपने बचपना में, यह गली वह गली घूम घूमे के। हमरे जब नैहरे में रहे ने तो सबके घरे टीवी नाई रहत रहा, बहुत बियरे घर में रहत रहा। तब जानी जेकरे घर में टीवी चलत है तेकरे घर में जाए घुसर के बैठ जाई। तो हमहू देखत रहे पिक्चर उच्चर, तो हमरहू इतना फिल्मी गाना वाना आवत है भैया बाबू लोग। ई ना जानो कि बड़की दीदी खाली सोहर कजरी और गौनइये आवत है गावे के। हाँ, हमरहू आवत है फिल्मी गाना गावे के। हम अपने झिनकुआ के बप्पा की आड़ कइ के दू चार गाना गाई लेई था फिल्मियो। हाँ भैया बाबू लोग, जब से आए हैं नैहरे तब से हमार झिनकू बप्पा हमसे रिसियान है। उ का है ना, हम उनके बिना मर्जी के चली आए हैं, तो यही नाते वन ना फोन हमार उठावत है, ना फोन करत है। अब उनके चेहरवा हमरे समनवा ही गन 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 नाचत है, बहुत याद आवत है हमें झिनकुआ के बप्पा के। लेकिन वो ना पता नहीं कैसन मर्द है कि हमें तनिको मोहात नहीं, हमें यादे नहीं करत है, खुदे फोनवो नहीं करत है। अब हम का करी? अच्छा भैया बाबू लोग, अगर आप लोग से हमार झिनकुआ के बप्पा मिलिहैं तो बता दियो कि तोहार मोटका तुम्हें बहुत याद करत है, तनी फोन वोन लगाए बात तो कइ लियो। अब का करी, नैहरो तो आज जरूरी बाटे। महतारी बाप है, भाई बहिन है, भौजाई है, और उ सबके बीच में रहे तो जरूरी बा। जिंदगी कौन ठिकाना, सबसे मिल भेटाए के रहो। हाँ, जिंदगी केहू देखे बाटे, कल के का होई, का नहीं होई। हाँ, हाँ, सुर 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 कितना बढ़िया हवा चलत है। यही नाते आए हैं, अंगना में खटिया बिछाए हैं पेड़ ते, अब जाई थे सूते। रात भर सूते सूते ना है, उ मच्छर निचोहत रहे, उ मच्छर निचोहत रहे कि दहिजरा पुत्र हमार आधा किलो खून चूस लिए होइहैं। हाँ भैया, बड़ी रात तक जागे हैं, इतना मच्छर कुल परेशान करे रहे। जब एक मच्छर के मारे हैं तो वही लागे कुल मच्छर डराने हैं हमसे। हाँ, कुल मच्छर के लिए ओकरे जनाजा में तो वही लागे शांत भा है, तो जाके सूते हैं, तब वो नींद पूरा नहीं हो जाए, तब सूतब। और मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ है, थोड़ा ठहरो बलम मजबूरियाँ है। अरे ललका जीजी, हमरे बड़की जीजी के वहाँ हेरा जात है और बड़की जीजी यहाँ पसरी ही नाई के। अरे दखिनहा, बड़की जीजी के लीला अपरंपार है। हमरे सबसे कहेन कि जल्दी से नहाई धोई लियो, तैयार हो जाओ, ले चलो अपने सखी के यहाँ, सखी से अपने मिला ले, वो उनके अम्मा उम्मा ही, उन सबसे मिला लाइब। और देखो अपने आए के यहाँ सूती गई। सूते और खाए में तो बड़की जीजी हमार तेज हइये ही न। बस खाए के मिल जा, सूते के मिल जा, बस दुनियादारी जाए तेल लावे। ललका जीजी, ई तो बड़की जीजी गहरी नींद में चली गई। अब हमरे का करा जाए? का करू का? अब सुत गई तो जगहू लायक नाई है। अब चलो बैठा जाए, अलग नाई कुछ काम हो तो करा लेवा जाए, और का करा जाए? अब उठिहैं बड़की जीजी तब ले जाए को तो ले चलिहैं अपने सखी सहेलन किहाँ। हाँ ललका जीजी, बतिया सही कहा थी, रतिया भर के देर ना सूती हूँ, अपनो लोग के तो मच्छर काटत रहा। हमरो सबके तो नींद नाई पूरा भय, ऐसे अनुक नींद नाई पूरा भय होई का पता, ई नाते सूतत ही नहीं जुनिया का, सूत लेवे दो। अच्छा ठीक बा हो दखिनहा, चलो सूतत ही बड़की दीदी तो सूते दो, चलो अपने सब कुछ काम हो तो करा लेवा जा। ई मोटका बहिनी काहे है जुनिया सूतल ही ने, तबियत खराब का हमरे बहिनी के? नाही अम्मा नाही, तबियत नाही खराब बा बड़की जीजी के। रतिया का हो ना बहुत मच्छर काटत रहा, नाही सूत पाए रही, ते जुनिया सूतत ही नहीं नाते। अच्छा अच्छा, मच्छरवा तो लगते रहा वही है, भुलाई गए धुहरवा ना सुलगा रहे, सुलगा दिए हुई तो नाही लगता मच्छरवे। का करी बहिनी, अकेले जन का का करी, जानते हो जौन हम करब तौने हुई। एक ठो हमरे पतोह बा, तनको सुझबे नहीं करत कि धुहरवा सुलगा दी, गाय गोरी के मच्छर न लागे, मनइयन को न लागे। अपने तो जाए के कोठरी में मच्छरदानी लगा के सूत जात ही, और जेका काटत रहते जानत है ना। अरे अच्छा का भइल अम्मा, काम ऐसा ज्यादा ही ना तो भुलाई गए होइहैं। संझा के हमें बता दिहो, हम सुलगा देब धुइया सूते खोई। अम्मा अपने कहाँ से आवत ही बाल्टी उल्टी लइके? अरे बहिनी गए रहन दूध दूहे, दूधवे नहीं देती गैया भैंसिया, का करी, सोचे रहन तोहरे बचे ना ही तनी खो चलवाए गोझिया गुलगुला बनवा दी और कुल बनवा दी कि हमार बिटिया आइन खाए लिए, तो दूधवे नहीं देती गैया भैंसिया। अरे अम्मा काहे परेशान हुआ थू, हमरे सब गोझिया ओझिया हमेशा बनावा जात है, कुल चीज बनाए खावा जात है ना, परेशान हो तू। अरे बहिनी अपने घर चाहे जौन बनाए बनाए खा, लेकिन हमरो घर आए तो हमरो कुछ फर्ज बनत है कि नीक नोहर बनाए बनाए खियाए तोहरे पतन के। कहूँ रोज आवत तोहर पतोह हमरे घरे? तब अम्मा काहे नहीं दुधवा देती भैंसिया, पियाई वाली का दुधवा नहीं देती ही नाते। हमरे सब जाऊ नहीं पाई था कि जाई घास ओस काट के ले आई, दे दी, खिया पिया दी, हरा चारा पानी, कि दूध पानी दिया करे तनी मनी। छुट्टी नहीं मिलत कि जाई चराए उराए लाई। अब तो गोड़ हाथ इतना पिरात है कि का करी बहिनी कि कहूँ जाए मन नहीं करत चराए उराए भैंस वैंस। ये अम्मा तो हमरहिन के बता दियो कहाँ ले जाए के भैंस गोरी चराए, हमरे ले जाके चराए आइब। वैसे भी हमरे सब का करी थे, बैठ के खाही तो है, तो इतना सब तो हमरे करी सकी थे। बताइ दो कहाँ ले जाए के चरावे। ई का कहा तू बहिनी, तोहरे सब ले जाओ भैंसिया गोरुआ चरावे? का भइल अम्मा, हमरे सब ले जाई थे भैंस गोरू चरावे। अपने ससुराल में तो हमरे ले जाई थे, ई तो नैहर हुए। हाँ अम्मा, हमरे सब जाई थे भैंस गोरू चरावे, पर कि जे भी दिए उन्हें मालूम है केकर खेत हो, केकर खेत नहीं हो, नहीं दूसरे के खेत में चराए तो वो नहीं ठीक रही। बड़की दीदी संघरे रही है तो ठीक रही। बहिनी तो एकदम गहरी नींद में सूत गई, कैसे जगाई अब हम? हम जगाए के कोशिश करे था, अम्मा जाग जइहें तो ठीक है। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। दादा रे दादा, इतना जोर से खर्राटा लिए थी बाटन कि पूरा खटियावा हिला था दादा। और शरीरिया तो ऐसन में हिला जैसे मोटरसाइकिल गड़ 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 गड़। महा माई पर दादा, ई में सुताई और ई में मोटाई। ये बड़की जिज्जी, जिज्जी हो, जिज्जी, जिज्जी हो, देखो अम्मा तहार जगावत हिन, कुछ काम बाटा तोन है तुमसे। बहिनी, हे बहिनी मोटका, उठ जा तू बहिनी, उठ जा, बहुत अर्जेंट काम है, उठ जा हमार बहिनी। ऐसा नाय बोली है बड़की जिज्जी, देखी नहीं है, तनी कस के बोल, कस के करवा में बोलता उठ जाई है बड़की जिज्जी। ये हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। को झिनकू के पप्पा को, ऐसे ना बोलो, हमसे ना बोलो ऐसे। हम तोरे बिना ना रह पाब झिनकू के पप्पा, ऐसे ना बोलो हमसे। मम्मी लेके चलो, तोहार हमें बहुत याद आवत झिनकू के पप्पा। बिटिया हमार सपना थी, सपना में पगलस बतुआ थी लागत है। अरे हे बड़की जिज्जी, बड़े जनी आहे, बड़े जनी। कहाँ, कहाँ, कहाँ रे लड़की देख रही है हमरे झिनकू के पप्पा, कहाँ, कहाँ? बोला ही खटिया बैठा, बोला, जा पानी पत्ता ही ले आ, कहाँ, कहाँ, बोला, बोला, बोला जल्दी से। नाही बड़की जिज्जी, बड़े जनी ना आई है, वो तो ललका जिज्जी तुम्हें जगावे खातिर बोले ही कि बड़े जनी आई है। तोहरे अम्मा कुछ काम रहा, कब से हमरा जगावत, तू जगते नहीं रहे, तो ललका जिज्जी वो बड़े जनी कही के तुम्हें जगाए ही। काम बाटे? कौन काम है अम्मा? बता कौन काम है? मोटका बहिन, ललका दखिनहा कहत हन कि हम गइया भैंसिया लेके जाब चरावे। हम मना करत रहन तो कहत नहीं, हमरे ससुरारियो में लेके जाए ना तो हम इहू लेके हमरे जाब। तो संघरिया तनी तुहू चली जा तू। ठीक बा अम्मा, लेके जाई था हम। कौनो टोला ले जाए था, पच्छू टोला ले जाए था कि पूरब टोला लेके जाए? चाहे जौनो टोला ले जा हमार बहिनी, लेकिन दूसरे खेत में ना लेके जाओ, चाहे पच्छू ले जाओ, चाहे पूरब, दोनों ओर अपन खेत है। दूसरे खेत में ना ले जाए तो बहुत गरियई है, भर भर में गरियई है, गारी सुने पड़ी। ठीक है अम्मा, जाई था लेके। समझदार है ना हमरे मोटका बहिनी के देवरानी ललका दखिनहा। देखो हम कुछ बोलबो नहीं की है ना, और सामने से अपन ही कहत कि हमरे लेके जाब चरावे भैंसिया गोरुआ। आजकल केहू लेके जाता चरावे भैंस गोरू, सब कहत हमरे शर्म लागत है, लेकिन हम पचन अपने से कहन कि हम लेके जाई था। हमें तो बड़ा निक लागत है इनके देवरानी के स्वभाव है। हाँ बहिनी, आज हमार भैंसिया पेट भर के चारा वारा खाई ली है, तो बिहान दूध दिया तो खोआ चलवाई, पंचमी आवत है, गोझिया गुलगुला बनाए हमार बिटिया लोग आइन खाई ली है तनी। तो भैया बाबू लोग, आप लोग आइल जाई, गोझिया गुलगुला खीर पूरी उरी खा लिहल जाई। चली देखी हमार पतोह रानी का करत, खाए का बनाए हिन कि नाई बनाए हिन। का बनाए हो तो बता दी जाए कि का का बनाए बाटे। बनाए दिया हाली से तो लेके जावे भी लगे अपने बिटियन के खातिर। भैंस पूरी चरा दिए, भुखाए दे चरावत चरावत।